चली जल्दी जल्दी खटाई कुल कूट के धइ लेई, नहीं तो बरसात होइ जाई, कुल खराब होइ जाई, यही में एक्को न बची। दीदी हो, बड़की दीदी आथिन बम्बई से। बड़की दीदी आवथिन बम्बई से? हाँ। यही गर्मी में? हाँ, फोन किहे रहिन। फोन कइले रहनी है? हाँ, कहत हइन हम आवत ही। यही में वो आए के विपत करत हइन। एक्को काम ने धंधा से मतलब रही ना, कुल फरमौले रहिहैं कि हम हई बनाए के दा, हऊ बनाए के दा। और दोनों टाइम उन्हें नाश्ता चाही बढ़िया बढ़िया, खाना बढ़िया बढ़िया चाही। हम सब बनाऊ। तनकी भर कमी होइ जाई तो ओहू बदे सुना जाओ ना, एक्को रुपया निकरी है ना अपने से कि दे दे। एतना जगह जमीन है, एक्को लड़को बच्चा ना हुअन कि ओकरे नामे लेके रखिहैं, जौन हमने इनके दे देतीन तो। तो और का, आधा हमहू से दे दे होतिन, सही रहत है। अब की आवत हिन ना छोटका, तो हमरे लोगन कहल जाई ना, हमरे लोगन के नामे कह दे। हाँ। ठीक ना? आधा आधा हिस्सा हमसे ले लेवा जाए। हाँ, चला ठीक है, ऐसा ना, चला तब तू नाश्ता वास्ता के तैयारी करा, हम ये कूट के धई के आवत ठीक हई। बा, है। ठीक है, जा। का रे, अउबे कि छहात है तैं? का हुआ? का हुआ? ई जौन हमरे मुड़वा पे लाद देहे अहू, एक्कौ लेबू कि नाय? काहे हम लेई? परदेस से कूदा रहा, कहत रहे गाँव न जाब, इतनी गर्मी गाँव में, बम्बई में पानी बरसत रहा, यहाँ इतना गर्मी तबो लिया चला आया हमका। त हम नगदे बिना लियाई आए है, बोआई जोताई के सीजन I बाटे, त ई 72 ठे झोला लादे हऊ, खाना एक ओरी, कपड़ा एक ओरी, कुल सर सामान एक ढोउबा ओरी। न त का करबा? कैसन बोआई जोताई के सीजन I बा? एक अनाज न बोउबे, चलत ही खेत कियारी कुल बेच के आउब बम्बई। हम गाँव में न रह पउबे, हमें गाँव में अच्छा नाहीं लागत। चला तोहे बेचइ देइत हम। हाँ, देखा कैसे बेचित है। भकर भकर बोला जिन, एके पकड़ा। पकड़ब नाहीं कुल, आवा पीछे पीछे, जल्दी जल्दी आवा। जवन मेहरारू मिली बाटे भैया, अटैची बाकस कुल हमरे कपारे पे लाद के अपना भगी चली जात बाटे। चला तोहे बतावत हई ने। अरे मोरी माई। दीदी नमस्ते। अरे, अरे, जुड़ा, जुड़ा, खुश रहा। जा पानी दाना लियावा, हटा। ठीक बा दीदी, पानी लियावत। अरे सैया। उतरबे? अरे तू तो आरू नाई पावत है, हाँ? कैसे काव काव उतारी, छोड़ दे क्या अटैची है? नीचे उतारा। कैसे? धई। ले। बाप रे बाप। 72 ठे झोला खाली लाद के अपना घोड़ी से दौड़त चली जाता हो। हाँ, त का करिही? न लदिही त। का करिही न लदिही त? खाबा ना जाना तू। काहे न खाब, लेकिन एमन भरे का हुए ताई कुल? चीनी, दाल, बर्तन, भांडी जवन पाए कुल उठाए लिया है बम्बई से। हाँ, त लियउबे ने का? बम्बई से कुल रान परोसी देथिन, खाए पिए बिदा, चोराई चोराई टोपा धरित है, त गाँव न उठा लिया, तू ही पकड़ न लइही। तो हऊ गजब बाया। अरे दीदी नमस्ते। हाँ, हाँ, जेठौते के सामने चढ़ू जिन। नमस्ते के माई, जा पानी दाना लियावा। हाँ, छोटकी गई ले, वो तो भेजला हम। तब तू का चली आऊ? जा नाश्ता पानी बनवा, खाना वाना निकाले के तैयारी करा, पराते में जा पानी लिए गोड़ धोवा, जेठान आइब तोहार। तब देवी उतरी हइन, इनकर पूजा करिही सब। हटा, का बैठी हऊ? हमें तो एस गुस्सा लाग बाटे ने, रास्ता भर बैग ढोआए हऊ। जा घरन तू जुड़ा। जब से जंघई उतरा है तब से हम बैग ढोवत ही। अच्छा। कपार हमार गड्ढा होई के। देखी। देखा, माई हमार तारू में तेल लगावे, उभर के रहा, रखत रखत तेल, और तू आज बैठाए दिहू। बड़ा तोहार माई तेल ही धरे बाकी। अगर ऐसे हम ढोवत रहब ना, त गंजव हो जाबे। तबे हर हफ्तवे मूड़ ऐसे ऐसे करत रहत है। इतना ही तोहार माई अगर तेल धरे होतई ना, त ऐसे ऐसे ना करता। तब? तब? माई तेलवा न धरे बा त ऐसे ही? इतना कंजूस है, सोचे होई, जितने में धरब, उतने में 3 दिन तरकारी बनाउब। बूढ़ा मरी गइन, हमार जीव छूटा जाना। जब लो तोहार बुढ़िया रही ना, एकदम उबियवाए रही। बोलबे अबे ताई? हाँ, का बोलब? लइ जो एके कुल। कहाँ लइ जाई? कवन हाँ भंडारा बनाए है? अरे घरा में धई दे, और एक कहाँ लइ रूम जाबे? मिला, बुहिन दाना, भूसा, कपड़ा लत्ता कुल गांजा बा। कचर कचर जिन कर, गोड़ दबाओ। गोड़ नाई तोहर कुल दबाई देब, दबवाई न लेई। भुलाई गया? हट, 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 लोटाई दे, हट। बम्बई में दिनों रात मीजत रहा, आज नहीं आई है, रुआब छाटे है। रुआब ना, कुल छाटब, जब तक सुनब तबई तक, रोज थोड़ी अब सुनब। कहे के ना पड़े, खाए के बाद तुरंत थरिया लाइन बंजरा उरे चला जाया। हाँ, माज के तोहे लिया के फिर परोस दे। हाँ, और का? हाथे से ना हो, खियाऊ दे। इनाई कढ़ाई ही देवरान इनके सामने। अपने आप जहाँ बर्तन देखा, दौड़ दौड़ कुल बीन बीन मजना उरे जाए के माज गया। लखत का है? यही लखत है जौन बर्तनवा माजे के कहता हूँ। कहब ना, दाढ़ी छोलवाई ले है तो का गुंडा हो जाबा का? नीचे रखा गोड़वा। आए त पिरात बे। वही नीचे पैसा कौड़ी रखे हई। पैसा कौड़ी, पैसा कौड़ी? त पहिले ही बताए होतू, आगे आगे भागत रहू त हम निकालिन लेहे रहा होई। तू निकाल पउबा? कुल कपड़ा में साया चौपते है, उही के अंदर अंदर डाले है। अंदर अंदर, चला भला केहू बताए देता हूँ। जा तू फ्रेश होवा, उ देवरनिया कहाँ गई ना भाई, तक उन्होंने पनिये दानी ना आई। फ्रेश का होई, इतना गरमत बाटे यहाँ, फ्रेश का हो भाई? जा। चिल्लाबू मारब एक थपरावा है। आँखी के सामने से हमरे हट जा। दिगाड़ू नहीं ते। का रे, दोनों मर गए? ला दीदी पानी। बोतलवा उठा लिया, ला दीदी पानी ले, तू कहना ऐसे चोंगवा लगाई दे, पी ले। मना ठू देबू का? बा, उतई मान जुड़वाई देत जात हू। हाँ। बम्बई में रहत त कहीं दीदी तोहर बड़ा याद आवत, नाई है, नगन नाई लागता। और जब आई जाब, इनकर सबे के एक्कई दिना में हगनी मुतनी चालू होइ जाए। का भा दीदी? तोहू दौड़ी आऊ का भा? इतना तेज चिल्लानू है तो सुने चली आए। चली त आऊ जना सुन लिहू, नहीं त हम त कहीं बहिर होइ गई हऊ। जब पानी पानी करत हई, ये करे नाई होता, तोहई नाई उठे के चोंगा लगाई दीन, चोंगा से पानी पियम। हाँ, तो ओकर कौन गलती? आपन गिलास बर्तन तो कुल अपने बक्सा में ताला मार के रखे हऊ। मतलब तू सबे अपने गिलासी में ना पानी पियबू का? तो ओके कौने दिन खातिर रखे हऊ? वो के निकार दा, हमरो लोगन पी खाई। पी खाई। का करे निकार देई? और का, अपन बर्तन धर रहू, हमसे अपन निकारब का? अउते मत तू सब चालू कइ देहू अपन। मतलब तू अपने गिलास में पानी हमका न पिए देबू? काहे न पिए देब दीदी? ए छोटकी, जमीनिया लेवे खाने जो गिलास लेके आओ। का कहे? हाँ दीदी, कुछ ना, अपने गिलास में पानी दे। ठीक है, हाँ, गिलास में पानी लियावत ही। जा लेके आवा तुरंत। गउँवा देसवा केतना बदल गया, जैसे बम्बई के झोपड़पट्टी कुल। ला दीदी पानी। दीदी मीठा लियाई? अरे तू ना जानतू छोटका, दीदी मिठाई कहाँ खाथिन? दीदी धीरे धीरे पिया तनी। पनिया जैसे गड़हाइन गड़हाइन आवता। बम्बई में हम सब फिल्टर वाला पानी पियत रहे, जैसे गड़हा के पानी लेके आइन हैं। ए दीदी, यहू फिल्टरवा लगवा दा न। जब दीदी ये नाई रहतीन त किथा भी न लगवाई नहीं फिल्टरवा। आवत हिन न, दुइये चार दिन खातिर आवत हिन न। दुइये चार दिन बिदाई थे, काहे लगवाई? तू से लगवावा। कुल कमइये का करत हऊ देवरे का? कमात तहन गड्डी गड्डी। अरे त लड़का छोट छोट पढ़त हवन, ओमे ना खर्चा होला? हे ही कुल बनवावे बिना नाई पैसा कम रहत है। हाँ, तो उ तो ओकर आदमी बनवौले। जितना कहाइन ना उतना बड़ा थार पहिने हइन या। जांघिल चला जाता। इहे छोट करवाई दे, त एक आरो के मशीन आ जाए। इहे तने छोट करवाई दे कटवाई के। यही ना अपने अपन ना तू लगवाई दे। हम का करे लगवाई दी? हाँ, पानी पीबू त लगवाबू न का? चार दिने बिदे आई है, ओकरे बाद चली जाब की। हे दीदी, अच्छा ई बतावा, उ जौन खेतवा ओतवा का करबू? हमार परती छूटा रहइ दे। हमने के दे दे तू न। काहे तोहई दे देई? जौन पैसा है, पैसा ले ला। नाही, हमारे हिस्सा खेत तुसे न बोबू न जोतबू, हमार परती रहे वैसे गड़हा रहइ दे, ऊसर रहइ दे चले, लेकिन तोहई सबे का ना देब। ई फेर हम जिन रहू। और एक जौन बोवात है, उ अपन आइत है, जब हम बेच बाच का अपन जाइत है, ले, ले, ले पानी, यहीं सटा, झोला बैग हमार ले जा अंदर धरा। ऐसा ना, जब अपन कुछ ना देबो तो अपन करा, हम तो कुछ ना करब तोहार। जा। जा, मऊ ना करब तोहार। अरे मोरे माई, हम त फंस गए। गलती से मुँहा से हमरे निकल गया भाई, ना निकाले चाहत रहा। जब बेच बाच के इहाँ से दुई दिनक जाए के रह जाए, तब इन्हन से ऐसे कहे चाहे। अब आए रहे 2-3 दिन फुसला फुसला गोड़ हाथ दबवाए होइत, थोड़ा जेठन सही दिखाए होइत, लेकिन ए देवरनिया, इन्हीं से एक रुका ललचाई, इन्हन महा चोट्टिन हइन। इहाँ आओ। अब का है दीदी? अरे यार, गलती से मुँहा से निकल गया हमरे जानू। का सोचे हई, जोन हाईवे के बगलिया वाला जमीनिया नाई हवई, हाँ तोरे दीदी। बेटउआ के नामे करे बिन सोचे हई। है दीदी? हाँ। अरे, ए दीदी, का खाबू खाना? खा, पनीर बनाई ना, हाँ। और दाल वाली भरी पूड़ी और खीर हमें बड़ा जमत है। हाँ, जमीनिया हाँ। लिखबू ने? हाँ, जमीनिया। जा, जौने दिन हम बम्बई जवैया रहब, ओसी एक दिन पहिले लिख के तबई जाब। ठीक है दीदी, हम हाँ। जाती अब बनावती ना। तुरंत। ठीक, ठीक। या देखा चट्टिनियन देखा, कुकुरियन की नहीं है जमीनी बिदा कई दे, लकलकाई चालू होइ गइन। ऐसे ही करे चाहे। अब चार दिन खूब चाप के बैठ के खाबे गाँव के, ओकरे बाद निकलब यहीं से फिर। और इन्हें से के लेउचा थी मार देबई। लई ले जइहीं। जवन जमीनी बिदा मोहबाए हईन, नैहरे दइ देब अपने, केन्हई सबे के देबै? बेच देब ई पटीदारन बरे, अगले बगले रान परोसी के दइ देब, लेकिन घरे में जमीन कतई न देब। देख लेइहीं, एगो नदी गाड़ू लियान कुल फेंक देहन। चली देखी का होता। एतना दिने ना ए सबे बहुत उड़नतू परी होइ गइन। अब आई है त इनकर सबे के जेतना पर निकला बा, कुल कटे। जौन उड़त हिन ना, रान परोसी सब जगह जाए जाए से चटुआही करत हिन, समझ में आए। आई छोटकी, तनी आपन घरा में खोले है, जौन थोम बर्तनवा कुल लइके आ उठाए के त। देखी था ना। यहीं बैठ, अब हमका हिसाब दे। हमार अगर एक्कौ बर्तन गायब भा, तब तोहें बताई था। चाबी तो तोहें इनके दे गई रहे ना? हाँ, हमें चाबी दे रहा हूँ। कबहूँ खोले तो नाहीं रहू? नहीं, हम काहे खोले? देख लेता ही ना। इमन का पाँच गिलास रही, पकड़ा। एक, दुई, तीन, दू ठौर कहाँ गया? हम का जानी? पकड़ता हेरी अंदर में। कहाँ का हमार दुइया और गिलास? हम का नहीं भा जानी। दीदी? का भा? केसके बर्तनवा निकाले हो? अरे, हमार दुई गिलास गायब होइ गवा। हैं, निकाल के गए रहो का दीदी? पाँच गिलास रहा एमन कया। निकार के नाहीं, अपने घर में धइ गए रहे, ताला मार, चाबी ये नहीं दे रहे। हम कहे तू रखाऊ, तीन ही बचा, दू ठौर का भे मन का। ई तो तीन गिलासिया हम निकारे रहे छोटकी से पूछ के पानी वानी पिए के। तै ते कथे खोले नाहीं रहे रे? दीदी नहीं चाबी मांगे रहे, हम दे दे रहे हैं। कवन जरूरत रहा? हम तोरे भरोसे छोड़ के गई रहे, इहे उड़ान डकान करे बिदा। इनकर अउते मन कुल चालू होइ जाला। चालू ना होए, हमारे मन का चम्मच एक दर्जन हम निकाले रहे, ये दू ठे बची, और चम्मचवा कहाँ जर गवा? निकाला तही ने और चम्मच हम आपन। अरे रख तू दीदी कुल। और चम्मचवा कहाँ जर गया? एक दर्जन रहा त। हाँ, ले, होइ गया एक दर्जन। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः। आधा ही बा, और आधवा का भवा? और हम का जानी? यही के नाते ना तोहन के भरोसे हम नाई छोड़ के जाती। अब हाँ ताला मार देबे तो तोहन कहबे ताला ऐंठ के जातीन। और तोहन के भरोसे छोड़ दे, हमार नाश करत है। कहिया जाबू दीदी? कहिया जाबू? अबे आजे गया था, आजे चली जाए दीदी। नाही, मतलब लिखवावे खने जमीनिया काले रह। यही करते पे तोहे जमीनिया देबै? जमीनिया लई ही। अब ई पनीर के सब्जी बनौली, खियौली है ना? हाँ, खाई के, खाई के। बड़ा नगद बनाए रहू। हेतनील पनीर, हेतनाल पानी। उबह दिहिन ला सुरका बछवन की नाई। हाँ, तो महंगा पनीर ने केतना पनीर डालब? केतना डाल दे हो तू मंगा हाँ, और का? ई छटंकिया ढेर बौरात है। इही करतबे पे एका साड़ी लेहे आए रहे हम। हम सोचे साड़ी लिया है, एका दइ देम, जाए धरे है, देबे न करब, जाब अपने नैहरे। हाँ, आपन साड़ी लिहे जाबे। हाँ, ले जात ही अपने भौजाइन के देब। हाँ, मोके दे दे दीदी। खुद के केथा बिना दइ देई, मोके दइ दे दीदी। अरे तोके मत दे, हम्मे दे दे। केथा बिन तोहे देई? हम पहिनम न दीदी, घंटा तोहे देबै। तोहार देवरान है ना, हमो तोर बहन जैसन है ना। आई मुँहा खोल, मुँहा खोल त। खपचा हिये दतिये जौन तोर बहरे निकली ना, ये कैसे चाप के निकाल ले दतवई तोर। हे कलूटी। का हवई? करियंडा माई आज करियई पहिन का हवई? तरे तोका ई दई गे रहे ना चाबी हमार सम्हारे, कहाँ उड़ाई देहे? हम तो धर दे रहे दीदी का अंदर तीन ठो गिलास देबै। का हो? हाँ, तो ई बताओ, जब आवत हू, तू न पनिया पियत हू? अरे वाह, हम आए हैं तो तू सबे स्टीली गिलास से हमका पानी लेके चली आए रहे हो कि बोतलवे लेके आए, सटाई दीन न टाइकल ला, चोंगा। हाँ, तो वह पगली लेके आइल रहल ना, ओकरे तो कुछ होश रहत ना कि दीदी के बर्तनवा निकरल बा। हाँ, तू का करत रहू? तू दे दियो। तब तक तो हऊ कहू, एक कौ निकाले ना आई हऊ। बताऊ ना, चोरी से निकाल ले। ले जब धरा। अरे, त हम का जानत रहली आज आई जीबू। और हे, बखारे के हमका चाबी दे, बखारे वाले घरे का। हम खोल के देखब हमार केतना गेहूं चाउर भा बा, कुल बनिया बोला के बेचब। अब आई है तो का करब? वो पैसा ला ला, हमें दे दा। केथा बिन तोहई दे देई? हाँ, हमहू सबके गेहूं चाउर दे दे। तोहई सबे केथा बिन देई? अरे पैसा ला ला, जौन ओसे लेबू तौन हमरे वैसे ला ला। काहे? तोहई केथा बिन देई? खाली बेचबू? और का? खेत त तोहरो सबे के हिस्सा में आइबे ना, आपन सबे के हिस्सा चपतई हउ तू सभी। हम कबहु कहे का कि सरसई इतना दुनिया भरे क होत, हमका पेराई दे, बम्बई लइ जा, मूड़े धरब। मतलब खेत, एकर मतलब तू लिखबू ना, खाली बहकावत हू हम। तोसे त कई दाईं कहे पेराई के रची, हम 1 लीटर मूड़े के धई दे, लेकिन तई बहाना मार देबे, दीदी अगली दाईं आउब तब, दीदी अगली दाईं आउब तब। तोर अगली दाईं अउतई नाई ने, सीधा बोल दे तोका देइ के नाई ने। नाही दीदी, अब की देब, खेतवा लिखबू ना तब देब। घंटा देबू। हमेशा हम सरसई के तड़का मार मार दाल खाई थे, जिंदगी बीत गई हमार मांगत मांगत, हेतना देबई नाई केहू, तेल देबू, हट तू हरिया। छोड़ हमार साड़ी ओड़ी। बाप रे। आज का आज बेचब गेहूं चाउर हम। एकदम तहलका है, जब से घर में आवेले तब से आई गई ना टाठी लोटा लइके, पूरा छितराए दिन बर्तन। त का करी ले? एक बारी कहीं चाबी नहीं देत रहे। अरे त हमका जानत रही फाट परिया का? आज पूरा बर्तन ही उठा कर दी हैं। चल जाए दे, खेत ये लिखवावे के, कैसो खेत लिख देती न, तब न बतावल जाए। सोई रहे, मुड़ी मसक के तेल लइ ले हो जाए खेतवा। हैं, एकरे बाद जेलो होइ जाई, मुड़िया मसक के लेवे जात हऊ। चला मनावल जाए, जौन खेत लिखवाए के। उनकर से गोड़ हाथ मीजा जाए, दई देही के जाए। हाँ, खेत लिखवाए के तब न बतावल जाए, एक बार लिख दे खाली। अरे अम्मा, आइयो। हाँ, हम कहा गोहुआ चौरा बदे कहे रहू, जाई लेत आई। पैसा वैसा लिया आई हऊ कि नाई? अरे हाँ बहनी, पैसा लिया आई है। हाँ, रह जे, बस निकालत ही। हाँ। जानू अम्मा, देवरनियन हमार कहत रहिन ना कि हमका दई दे, पैसा लइ ले। हम कहे तोहई से केथा बिना देई, केहू घरे के मनई केहू क होथन। ना। अब वहाँ दई देबे, उधार कई देही, झुलाई देही। देबे न करेही। तब, अउ घरे में हई, कवन मोह लइके मांगब? ना। एहर न ओहर बहकाए बहकाए काटि लेही। तब? कहीं हाँ ईंटा गिरवाए रहे, बाउंड्री घेरे रहे, गाय की करे रहे, अब इतना पेड़ ओड़ बेच नाहीं, कुल कहीं नाहीं, हमार कौनो में हिस्सा नाहीं होतई। अरे काहे के नाहीं होतई? हम यहीं रही न कुछ, यहीं रहबो ना करी, तब जब अउबे तब कहीं बिल भरा, हाँ मन हिस्सा दा, नल बिगड़ी चकबाल लगवावा, दुनिया भरे के। हाँ। खैर रुका, पहले गेहूं वाला चौरा लेके आवत है। हाँ, लेत आवा बहिनी गेहुआ चौरा। या, ला अम्मा, पहले देखा नगद बा कि नाई। जोखे के जरूरत नाई, जोखे है। अच्छा। 15 किलो ए मन बा, 15 किलो ए मन। जोख जाके कुल धरे हई हम। हाँ, बढ़िया तो बा। बढ़िया बा ना? हाँ। या देखा। हाँ। अरे देखा तो है, बढ़िया बा। बोरा लइके आई रहू का? तब हम का ते काम करा, हमरे बोरवा में उठाई ले जा और पहुँचाई देहु बोरवा। ठीक बा, गदरवा से पहुँचवा दे। ठीक बा। और लियावत ही, ई दुनो गेहूं है, चाउर लेके आवत ही। रह जा। ले आवा बहिनी चौरा, जात रहे नहाए, हम कहा जाए लेत आई तब आई। ला अम्मा। ले आवा बहिनी। ई राम रे, उठता ही नाहीं ने। 50 किलो बा, ई ला। हाँ, दे दे बहिनी, हला। ले आ पैसा गिना। हला बहिनी, 4000 बा। कैसन 4000? अरे, त 1000 बाकी बा ना, जाए लगबू त एक दिना पहिले में तोहे दे। लेकिन दई जरूर दिहु। देखा, यही बाकी के वजह से हम अपने घरे में ना देहे। नहीं, नहीं, हम दे देब। गिनी ले, बटबो किया कि नहीं? 4000। गिन ले। बा। बा ना? हाँ। अरे देख ले बहिनी, अबे निकाल के लेके आवत है। जानत हऊ अम्मा ना, अब बम्बई चली जात तो तोहार नोट ले थोड़ा हुआ, 500 रुपया फेर बिने चेक कई के ले चाहे। नहीं चेक कई ले। तब? अरे हमहू जाब, जे खराब रहे, जेकर रहे, ओका लौटाए दे। अब बावन जगह तू लुलुआ, मतलब जात आवत हू, अब कहाँ के नकली पकली दे दे तो है, का जाना। हाँ, हम पढ़े लिखे थोड़ो है। और बाइन तोहर पतोहियन भले? हाँ, हमार पतोही बड़े आराम से हैं। सुनत रहे भाग गई रही बिटिया तोहार। अरे, कौन कहत रहा बहिन? अरे, हमार दुनो देवरानी कहत रही। अरे, देवरानियन के बिटिया बहिन भाग जाए, बहिन भाग जाए। हमार बिटिया काहे भाग जाए? अरे, जैसे ना नाइन ना, हाँ? वैसे सोचे रहथिन। सोचे रहथिन। दूसरे के। अरे, हाँ, हमरे अगवा कहाँ त हम झोटलुआ पाल ले। जाए दे तू अम्मा, वहाँ कहा त झगड़ा होए। उ त हम तोहई आपन समझ के कहि देहे। हम केहू कहे होए जाइत नाई। नाहीं, भले कह दो मुना, ऐसन बात न कहे चाहे ना। तोहरे बगलिया वाली सुनत रहे, हा पतोहिए जौन उनकर बा, उनकर आदमी नाहीं ने, त कहाँ से ओकरे लड़किया हुआँ रहि गए? अब का जानी बहिनी, भगवान का जानी कहाँ से ओका दे दिहन। अरे भगवान दे दिहन? तब का? कि कतौ विकेट गिरा है? अब का जानी, अब केहू बतावता, जब जेकर है उहे ना खोज उनकरे तो खानदान में सब देखत हू, बूढ़ो पटी रहिन हावइ, पतोह वैसे, एक जनी लड़किया गिरवाए खाड़ी में ससकाए के फेंक दिहिन। तब? अब का कहबू, जरई ले आए बकुल। जरई ले आए। फिलहाल लई जे, इतना टाइम नाइन हमरे लगे, हम बहुत बिजी रही थे, लेकिन हम का करी, अब अरान परोसी हो, रोज थोड़ा मिलबू तू। नाहीं, नाहीं बहिनी, अम्मा, यही बात पे एक बात और कह देई। उ जवन हमार हाईवेवा पे नाइन है, 1 बीघा, उ और हा खेतवा में बेचवाइया है, जानू। आखिर ये हम रहित नाई, बम्बई रहित है। थाने में हमरे बुढ़ऊ तबेला दुनिया भरे के रहा। इतनी जमीन, इतनी जमीन कि का कही, दौड़े चाहे यही समय ले बाउंड्री घेरे है। अच्छा। और ओकरे बाद यही का करबै? ए छोटका। हाँ दीदी। दीदी कहाँ गिन? पूरा घर भर देखना है, कहूँ लोग। वह गेहूँ बेचत हन। अरे बाप रे बाप, ई तो कुल गेहुआ दे नवत हईन। त और का ना, देखत नाहीं हो बेचत हईन, हमें सब नाहीं दे पावत हईन। हमरे लोगन के ना दनिया खाए के रही, हमरे लोगन के पनीर चाही, ओन्ने दाल वाली पूड़ी चाही। निखिल दीदी हो, हमसे उनका बनाई बनाई देइत है, कुल बेच नहीं आवत हईन, त हमसे का खाब? नाहीं, ए छोटका सुन, अब जब वो अपन हिस्सा बेच देत हईन, हमने के जौन हिस्सा ह, हमने आपन बनावल खाल जाई, अब उन्हें न पूछल जाई। ठीक बा, उन्हें न पूछबू? नाहीं, उन्हें नहीं पूछब, काहे के पूछी, जो अपन हिस्सा कुल बेच नवत हईन, त खाली हमने के खइहें? हाँ, और का ना, चला हम से बनाई लो, जो उनका पूछबे न करा जाए। वह दिन हमसे कहनी, पनीर के सब्जी बनाए दे, दाल वाली पूड़ी बनाए दे, तोरे बेटवा के नामे जमीन लिख दे हाईवे वाली। आ देखा, ये जब गेहूं ना देत हईन, तो जमीन का दिहे हमने? का वो जमीन लिखी ही क्या? वो ना देही हमें सह के। हाँ, तो ऐसे अब्बा हमरो लगन जुड़वाई जाए ना उन्हें। हाँ। ऐसे ही जुड़वावल जाए, अब्बा अइहें तब। ठीक। ठीक है ना? और खाना तोसे मंगे दिए मत, ठीक? हमहू खाना ना देब। हाँ। कह देब अपन गेहूं बेचू, चाउर बेचू, जा, हम खाना नाहीं बनब तोहरे बदे। हाँ, चल, आ। ठीक बा, चला। उहे बेचवइया है, त अपने बेटउआ से अगर बतियाए लेतू, त तोहई हम सस्ते में दई देइत। चला ठीक बा, हम बतलाए के बताओ। हाँ, लेकिन हल्ला जिन करू। नाहीं, हल्ला न करू। हाँ, हल्ला कइ देबू ना, 10 जने आइ जइहीं। तोहइन के देब। हाँ, जवन रहे दे देब, जवन न रहे त आज तक इतना दिन आइत है, जाइत, कुल बेचित है, केहू और के देहे तोहरे अलावा? नाहीं, हम के तब कितनी लॉयल है ई। हाँ, तू बड़ी नीक है बहिनी। तब कैसे लई जाबू अम्मा? हम तो उठावत उठावत दुई दाईं टी टू कई देहे। अरे तू चलते गदेलवन के पठाउब ना। अच्छा। उन्हन ले जाई, हमसे का जाए। वही कहता ही तू ले जाबू त। आए हम न, हमसे बुनिया के तैयारी तब चले ले आगे। हेनहन हलू खान, हेनहन ले जाए खोई ले जा। आ चौरो देखे खो देख लूहू। विश्वास तोहन न होइते। नाहीं, चौरा देखे है निक बे। हाँ, अउ 1000 रुपये याद से दे दुहू। हाँ, मांगई थोड़ा वो बे दुआर काड़ई रोज। नाहीं, नाहीं बहिनी, दे देबे की। चला, नवौ देबू त जमीनिया जब ले लेबू, हम काट कूट ले। हाँ, काट ले। चला, बतियाई लूहू ना। हाँ, चलते वहाँ बतला फोन कर। ठीक। चलत ही अम्मा। चला, हमहू जात है बहिनी। ठीक बा। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात। का हो दीदी? जुड़ाई गे करेजा तोहार? कैसन करेजा जुड़ाई गे? ओके बेच के अब 5000 में 1000 कम में देइस, हम 7000 देवे। हाँ, तो कहे बना दे, बम्बई जाए से पहले हमका दई के जाए। हाँ। अब तू भले 7000 देबू, अब हाँ चला तोहे गेहूं चाउर उठाई के दई दे, अब बाद में तू कहे उधार, अब घर एक मनई से हम लुलुआते ही रह जाब, देबे न करबू। लुलुआते रह जाबू, ओहू से लइ लिया, ओकर 20 रुपया उधार डॉक्टर करावे देबन कइले, डॉक्टर महीना भर दुआरे। अरे चल, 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 तोका हम अच्छे से जानित है। ऐसे बम्बई से काने में का चूड़ा कुल लइके आई, कहि देत रहे, "दीदी दे दे, पैसा दे", बात तक देहे। अरे तो बड़ी रहू, चूड़ा काने में कन दे दियो तो इतना कौन बड़ा एहसान तब का करे कहत रहू, "दे दे, हम पैसा दे देब", अपने बहिनी तक के पहिने आऊ हमार लइ जाए, लइ जाए। हाँ, त रसनवा के पैसवा देइत न। जब हम आपन हिस्सवा बेचत हई, त तोहन के का करे फाटता? काहे आए, हमनेन के खात उत फाटी न? चल, हम बनाई खाई लेब, तोहन रहई दे बनवई के। बनाई खा लेबू ना? हाँ, बनाई खाई लेब। हाँ, त दिनो पनीरो जौन खियाए रहे, उ जमीनिया चल के लिख दा। मतलब तू एक पनीर खियावे के नाते हमार दसन लाख के जमीन तोहे देब का? तू ही कहे रहो खाइबो वाली जमीनिया तोर बेटवा। हाँ, त कहे रहे जब चार दिन तू सब सुतारे से रहतू तब हमार गिलास लोटा चम्मच चोराई ने आऊ तू सभी, और यहाँ दुइये दिन ना आवे की चाहेन कई धई ने आवत हू। मतलब वो जमीन नहीं देबू? नहीं। त ठीक बा, कुल बेच दिहू ना, अब देखी थे खाए, खालू कहाँ से? देख लिहू, हम मोल लिया गया, पैसवा के था बिन ले है। इतना, आखिर इतना गेहूं चाउर तोहई से दे दे, न जस न निहोरा, या 5000 रुपया पाई गए, अब ओकरे बाद ही के राशन पानी एक आध 2000 के लिए खाइ लेब, दुइये तीन दिन हमें और रहे के बा, ओकरे बाद बोरिया बिस्तरा लेके आपन चली जाब। हाँ, ओकरे बाद नमक चाटे जाए के। हाँ, तहू सतुआ चाटे, हम नमक चाटब त। दीदी, गेहुआ चौरा बेच दू, हमें दे दिए होतू। तोहरे कमी रहा, करियवा टीका लगाए लगाए बगले बैठ जात हू, हमहू न नजर आबई ना। इन्हें दे देब, कौने कर्तव्य पे? जौन हमार गिलसियो चोरवाई दिहू, चम्मचवा गायब करवाई दिहू, चाभी दे गई रहे त तू हुलेर मार मार कुल हमार बिलवाई दिहू। हम काहे बिलवाई? तब के बिलवाए से? हम का जानी? तोका जिम्मेदारी पे चाभी दे रहे ना? हाँ, दे रहे। हुला लाला, हुला लाला करे। दे रहे, हम दई चली गए रहे, काम करत रहे आपन। हाँ, यही बिना दई गए रहे, यहाँ दई तोका कुछ न दई के जाब। हाँ, जिन दिहू। हाँ, साड़ी तक न देब। हाँ। लइ आई रहे 500-500, 600-600 के साड़ी, सोचे रहे तोहई से पहिराए देब। देवरान हऊ केतनौ नाई, तू से आगी मुते हऊ के तोहई साड़ी पहिने आए। ठीक बा, तोहार साड़ी ना चाहे, आपन साड़ी ले जा। हाँ, ऐसी बढ़िया परजा नहीं है, उन्हीं से दे देब। हाँ। खुश होई के हमें याद करी ही। हाँ, याद करी, जुड़ाऊ जाबू। तू खुदे चार चार किसिम का कुल पहिने हऊ, चूड़ी बिलाइत जाता, ई कानपुर जाता, ई लखनऊ। हाँ। पहले आपन देखा, मोट के भैंसे सऊ। हाँ, ठीक भैंसे सही, जैसे हई भले हई, तबन तो ऐसे बुढ़ाई दइया कूचब धई धई। चला बढ़िया पैसा पाई गए, अब कुल धरे जाब, धरे जाब, जुटाउब। चला बम्बई में कुल वही घरे के पेंटिंग वेंटिंग कराउब। अब हमार भतरा जाने न, कहे केथा बिदे बेच दिहू। जना भतरा गायब रहा, बेच बाच देहे। भतरा त हमारे नहीं सब एक साइड ले। कहे उन्हने के दई देहे हत। नदी ग्याड़ू बड़ा पिरात है, जैसे हम नाई, इन्हने इनकर मेहर हईन। सजन। का रे? का रखत है? पैसा। कहाँ से पैसा पाई जाता है? कितना हवी? गिन ला कितना हौ, 10,000 हौ। 4000 हौ। हाँ, तब का कितना तो ई हौ? कहाँ से आई है? आई गया दलालवन की नाई तो हौ कपारे पे। कितना हौ, का हौ, इतना कानून करत है ना। तो ई आई कहाँ से पैसवा? जैसे कचहरी में बाई चार ठो वकील घेरे रहइ, "का मैडम जी, का मैडम जी, हमरे ओरी आवा", वैसे ही तू चौकिया करा भराता। हाँ, 10 दाई गिने, बढ़ जाए गिने से। गरहे खेते में किचाइन फाने हउ, ई पैसवा आई कहाँ से, पहले ही बताओ। अरे गेहूं चाउर बेचे है, और कहाँ से आई? के कहेस गेहूं चाउर बेच द? घरे में चार ठे मनई हन, खाई पी न का? चार ठे मनई बड़ा नगद हन की करनी न करता पौला भरे के उतर लई ले। चार ठे मनई कौने काम खाई ने हन? कई दइया पानी पूछिन तो भाई ये ले अरे पानी दुई बोरिये दे दे हो, तू तो खातिन तो जस निहोरत करतिन। हाँ, दुई बोरिये दे देब, अम्मा के बेच दे है। ये 4000 रुपये लइके तू बहुत गुन गईबू का, लइ ले। हाँ, गुन तो गउबे के, अब तब मांगा जिन। काहे ना मांगत हाँ, यार? ललचाएस। जौन चीज तोहरे आँखी के सामने देखाई जाए। अब इतना ही ना, ऐसा ही है, तू खेते में जाके मारा जिन करा, जाना। अम्मा आयरन बतियान है, वो अपने बेटवन से बतियाई ही, जमीनिया अपन बेचे बिदे बात करे है। कवन जमीनिया बेचे बिदे बतियान वाला और उ खेतवा। हाईवे वाला खेतवा बेचे खाब का? का खाबा? यही का करे ले जाऊ भाई? अपन बम्बई कौनो कम बा का, वही थाने में रहा जाए, अच्छे से जिंदगी बितावा जाए। हम तू यही क्या करबे? इन्हन के दे दे छोटकी ओटकी, अपन बोवन जोतई, जब आई तब देखब। केथा बिना छोटकिन के दे दे? अरे बोवन जोतई, जवन होए आधा आधा अगर छोटकिन के दे देबा ना, बिहान का वो लतवा मार के ना निकाल देही। हम नाव लिखे के नाई कहत ही, दे दे बोवन जोतई, जितना परवरिश मतलब होए, जितना धान चाउर होए, ओकर आधा पैसा बेच के हमें फेर देवा करे। घंटा इन्हें सब कुछ न दे, मार परती परा रहे, झुराई जाए, दर्रा फाट जाए चले, इन्हें से कतई न दे। कतऊ इतना गरमाता खेते में का हमें झड़ात का? धोती पहिने आए है, वही मैक्सी पहिन पहिन पूरा गल्ली घूमिने आवत रहे। पूरा गल्ली घूमत रहू त यहाँ चला खेतवा में खटा तब पता चले। का करे खेतवा में खटी? यही तो धोती पहिने आए है, उतार पौते ही नहीं है। चल ले दबा तनी से। के दबाए? ताई दबउबे। अच्छा, गउँवा माई तोहरो रुबाब बढ़ गयो अब ना। दिनौ रात माई मशीन लै लै घोरर घोरर हमार करत रहा। यही एक बार रुबाब देखा। हाँ, त अपने घरे आई है ना, काहे ना रुबाब चढ़उबा? तोसी बियाह कई के हम बच गया है। त हम कहाँ पूड़ी छानत हई तोसी बियाह कई के? हमरे तो जिंदगी नाश भई गया। बम्बई में कौनो मस्त मराठिन से करे होइत, मराठी लइ लइ उड़तेन, हमें रोज मछरी मुर्गा खूब खियौतेन, उही चाप के खुश रहित। हाँ, झुरलका झिंगवा, जौन बनवइया साव जौनपुर लगन नहात है। झुरलका झिंगवा ना, झुरलका हगवा खाई ले। मर गई नहीं खियाई देइत तोहरे माई के पहिले ही। या देखा, एको दिन आए ना आए, कुल घमौरी सड़ गया। टिकट निकलवावा जल्दी, चला बम्बई जाना। जा चली बम्बई, हम ना जाब अब। वहीं जा बम्बई रहा। इतना देर से बैठा है, का मजाल है उनकर से का वही भैया पानी लेबा कि काहे खाना उनकर लेबा? सब एक मजाल, का मजाल है तोहार एक लोटा पूछ ले कि ला खेते में से आवत है ढकोस ले। ऐसा कहि के देतू तो हम खुश रहित हो, चाहे ढकोस ला कहे, चाहे होर ला कहे, लिया के देत अहिन। ला ढकोसा। हाँ, पता न कब का धरा बा। ला तू ढकोसा। नाही, हम ना पिए। नाही, आज तू ढकोसा। अरे, पता न कब का धरा बाटे। तू ला ढकोसा। अरे! ला ढकोसा। ला, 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 ढकोसा। ढेर बोलबू तो हम मारब छप्पस मुँहा पे। हाँ, छप्पस मरबा। हम रहब नहीं है, जल्दी ये हम ये देख लिए जमीन उमीन जा, हमें पानी लिया के दे। घंटा पानी लिया के दे, हटा। जाता ही अम्मा के बोलावे, कह देब तोहार बेटवा पैसे दे, आधा दे दे, आधा जब देबू तब लिखे देब। जाता ही तुरंत बतियाए बिना। हटा। पहले पानी लिया के दे। पानी? हाँ। मंगाई ले, जेका बिना मरत है। बेचे बिना उड़ी अहू। का रे? कहाँ बेचे चलू? बेचबई। पहले पानी लिया के दे, खाना दे। चला, नहीं तू चला, हम वहाँ बतावत ही तोहें। पानी पूछे के न दाना, आ यहीं मेहरारू भई बिना, खाली मेहरारू होई बिना मार करे रहन कि इनकर मेहरारू होब हम। बेचिही ये। आवा, हम बेटउआ से बतलान रहे। का भे अम्मा, पैसवा देवाए हो का, जौना दिनों को उधरवा नाही, पैसवा देवे नाही आए रहे, उ जमीनी के बात भा रहा। ओए हमार बेटउआ पठाए से 5 लाख, कहे कि जा लिखाई ले। कैसन जमीन? केकर जमीन लिखावे ओए पतोहिया बड़की जौन बम्बई रहत है, उ अपन हिस्सा जमीनिया बेची। दीदी के? हाँ। उ तो हमरे लोगन के देवे कहत रहीन है। अब तोहई लोगन देवे, हमसे बात किए रहन, अपने बेटवन से बतलाने हैं, बेटवा हमार पैसा पठाए से। कहो ए दीदी, ए छोटकी। का? तनी यहाँ आवा दोनों जने तो। बतावा, इतनी बड़ी बात हमरे लोगन से बतइबे ना कइनी। अब हमसे बतलान रहेन, अपने बेटवन से बतलाने, बेटा हमार 5 लाख रुपया पठाई देहेन, कहे जे माई लिखाई ले। का अम्मा, तुहूँ अबहीं चली आऊ? का करी, बेटवन से बतलाने तो उन्हन कहन पैसा पठाई देहेन। दीदी, जमीन बेचत हो का ना अपन हाँ, तो वाली? बेचब ना। तोसे कहले रहली अम्मा दे दिया ना। तोहे का करे देई? अरे, त हम ना देब का पैसवा? तोहरे सबे के ऊपर कौन भरोसा, कहाँ से पैसवा देबू? 5-10 लाख आँखी देखे हऊ? ए छोटकी। हाँ, छोटकी के बोलाल पी ले। अरे, त किस्त पे दे दिया ना। कैसन किस्त? अम्मा नगद देही 10 लाख, 5 लाख पहले देत ही, फिर लिखवाई दे, फिर 5 लाख देही। अरे, तो 2-2 हजार महीना हमहू किस्त में भर देब। कैसन किस्त में? 2-2 हजार रुपया महीना देब त नहीं होइ जाई? 2000 रुपया में का होए? 5-10 लाख रुपया 2-2 हजार कई दिना देबू? हम लइके जाबे बम्बई में अपन घर दुआर दुई तल्ला के बनवाऊ बढ़िया से टैक्स दे के की। मतलब हमरे लोगन के ना देबू, बाहरी मनई के बेच देबू? हमार हिस्सा है, देखत हऊ अम्मा। अरे हम सब बाहरी है बहिनी, हमहू के बतलाने हमार बेटवा पठाई देस, कहे 5 लाख दे के जा लिखाए ले और अच्छा अम्मा, तू ई बतावा, अब हमरे हिस्सा में खेत बा, हम चाहे ओमन हगी मूती, चाहे बेची, चाहे कुआं खोदवाई दी, गड़हा खोदवाई दी, एनसी का मतलब? ना, इनसे सब कोनो मतलब। हम्मे लिख दा ना। तोहे काहे लिख देई? नहीं लिखबू? हमार मर्जी, हम चाहे जेका देई। आवत आटे त उही से बतियाइला। छोटकी, हमार फोनवा लेके आए रे छोटकी। अब इनके के फोन लगावत है, रुक। हाँ, लगा, डीएम के लगे लगावा ना, मजिस्ट्रेट के लगे पहिले लगाई दे, हाँ। हेलो, सुनत हउआ? तोहरे भौजी आपन हिस्सा वाला दूसरे के बेचत हईन। हाँ, समनवा वाली जौन अम्मा हईन उनके। हाँ, बतियौले त रहली, कहली पैसा हम दे देती, त कहथिन, "नाही, हम तोहरे लोगन के ना देब।" अच्छा, भैया से बात करी? अच्छा, ठीक, हम भैया से बतियावत हई, रख। ए, बोलाल चला मैंने। तोहन कैसन मेहरारू है? आपन आपन हिस्सा तोहन खाता है, त हम आपन हिस्सा चाहे बेची, चाहे जवन करी। हाँ, त बेचा न, पैसवा देत हई न, बेचा। हाँ, हम दुनो जने पैसा देत हई, दे दे हमें से। तोहे से मैं काहे दे, हमार जैसी मन पटे ओका देब। ई कौन बात भइल? मतलब घर के मनई के ना देत हऊ, बाहरे के मनई के दे हम घरे के मनई हमरे विश्वास लाए ना, घरे के मनई हम कतई न देबई। अम्मा खिया हम आजउ जाई, अगर हम 1 रुपया न दे रही तब बैठी खाना पीना दाना कुल पूछिही। बुढ़ाई गई ना। अम्मा पूछ देही रान परोसी होई के, तू सभी नून ना देबू, जर जाब की। हाँ, तनी बेच के ओकर बाद चल दिया अम्मा की एक गिलास पानी दे दिया ना, तब कहा। हाँ, ठीक बा। हाँ। हाँ, देखब। बुढ़ाई बेरी हमरा ही लोग काम में आई। अरे नाहीं बहिनी, देबू तब पूछब, ना देबू तब पूछब। तब का? अरे बूढ़ा बहिन, जितना बोलत हऊ ना। अम्मा हो, ठीक बा, तब बेटवा से बतियान हो, दिल्ली से कहिया आई ही? दिल्ली से आई है काल। कहेन आज माई जे 5 लाख दे दे और लिखन दिखाई दे और हम लेके आवत है 10 लाख और। अच्छा। तो चला ठीक बा अम्मा, तब तू जा, संझा का और रातों रात लिखवाऊ ना। चला ठीक बा। नहीं तो इन्हन डांड मेड़ बन जइहीं। नहीं। हाँ। का फुसुर फुसुर करत हो? कुछ नहीं। जा अम्मा तब। हाँ, ठीक। बहन जात है, बेटवा हमार पैसा पठाए। ठीक बा। कैसे दिहू? हाँ। अकाउंट में नबू टैक्स कटे। नहीं, नहीं, तुरंत देब। हाँ, तब का कैश देबू सही रे, खाता में डलबू अचानक इतना पैसा आए त ई पता लग इनकम टैक्स वाला दौड़ाई ले। बोलत जहो का बोलत हो? त हमरे लोगन ना देब का? तोहे सब एक ना देब। ना देबू? नहीं। त हम जाके भैया से कहब। जा तुन भैया से कह दे। मतलब तू देबू ना? ठान के बैठ गया लोग, घर के मनइन के ना दे, बाहरे के मनई के दे दे। हाँ, बाहरे के मनई के दे दे। बाहरे के मनई भले मूड़ी काट ले। के मूड़ी काटता? हाँ। तू से रोज गटई धीरे धीरे काटत हूँ। कौन गटई काटे है धीरे धीरे? जब आवत हो तो हमरे सब अपना ही खाना बना बना खियाई। दुइये दिन फाड़ गया। बनवत हूँ, आज तो हम अपन अलगे बनाए हैं। तोहर से छितराई जात है, चार दिन में आइत है त। जब कुछ ना देबू तो का करब ले, उतना गेहूं चावल रहल। पानी देबे न करबू त का होए? अउ कुल हमार बर्तन जितना हेरवाए हो, कुल हमका दे दिहू। अउ शांत रहे 1 मिनट भी दम, नैहरे फोन लगावत ही। हाँ, हेलो माई। अरे माई, लॉटरी लगई वाली बा। कहत हई ना, 10 लाख रुपये कैश मिले वाला, खेतवा बेचत ही, त पैसवा थोरक माई तई अपने खतवा में धइले जाने। अब इतना पैसा हम अकेले बम्बई में लेके जाब, डगरे में के छीन छान लेता। हाँ, त भेज दे भैया के, आवइ लेके जाए। काल भेजे सबेरे। रातों रात लिखवउबइ जमीनिया। चल ठीक बा माई, पाला। मतलब नैहरे पैसा भेज सकेलू, यहाँ ना कुछ कह सकतू। काऊ करी, इतना हमार भतार बनवाए त बा जिंदगी भर कमाई दे दे। तोहरे भतार बनवाए बा, हमार भतार ना कुछ किए बा। बोलबे ढेर बा, मछरी मारे हन, जीते नाय दे मुँहा में। शांत होई के जो। वहीं थाती है, छनन खा ले जइहीं। तब तक कहबू दीदी फ्राई करे हऊ द, गरमई फ्राई हींच लेई। अच्छा, ऐसा नन्ना दीदी, आधा हमके लिख दे, आधा अन्ना दादा बूढ़ा। हाथ जोड़त ही बहिनी लोगे दुनौ जनी से, छोट हू लगोड़वा धई लेत ही। ना लिखबू तू, ना लिखबू। 1 इंच न देब हम। जौन मेड़ी काटत जात हू ना, अरी अरी छीलत जात हू, अब मेड़ी काटू बीछ देब त। ठीक, हम जाती भैया से कही। हाँ, जा भैया जुड़वाई देही। ओ नदी ग्याड़ू अगर तोहरे सब एक साइड लेहन ना, उन्हें तलाक देब कि त फूकब जर जइही। बम्बईयो के जमीन त हमरे ही नाम पे बा। ऐश करब ऐश, त चलते पसराई। सोचे रहे सरवा गाँव चलब, बनइही खियइही, अब चल के बेहन सेहन डाल के ई साल धान ओन लगवाए के ही गउँवे में रहब। अब ये हमसे बर्तन मजवावत अहिन, इतना नगद दिन आइबे हम जनते नहीं। का हो भैया? का आपको है? दिना ना भयल गए, बर्तन माजे लाग्या। माजब ना त का करब, जौन मेहरारू पाए अही। ई कहत ही भैया ने, दीदी हऊ हाईवे पर के जौन जमीनिया और खेतवा के जमीनिया कुल हऊ बगलिया ले अम्मा के देती। जाए दे, उनकर जौन मन करे तौन करे, हम का कहि सकित है, हम तो हार गए ही उनसे। मतलब तू मेहरारू के गुलामे होइ गए है या? ए, तो तू अपन हिस्सा पाए हऊ तो हूँ बेच दे, वो बेचत हईन, रोकत हईन, नाई मानत हईन, तो हम का करी ओमन? चली अपन मूड़ पिसवाई। तो हमरे लोगन के दादा ना जौन पैसा उनसे लिए, वो पैसा हमरे लोगन दे दे। तो हम बेचत ही, हमार बस चले तो हम बेचे दे क्या? अब वो बेचे तो जेके बेचे ओके बेचे, हम का कह सकी थे ओमन? मतलब तू खाली उन्हीं की ओर से बोलबा? उनकरे ओर से बोली ती बर्तन माजित का हम? त हमरे ऊपर का तउआ थे बर्तन माजित त का आई हऊ जमीनिया ले? हम तो कहत रहे ओके दैना बा तोहई सब एक, जब ना देत बा तो चलब आपन मूड़ पिसवाई ओकरे लगे चल के। अब मतलब उ जमीन बाहरी मनई भले ले ले, घर के मनई के नहीं मिले। कब्बई के माजत हई बैठ के देखत हऊ, जेठऊ त रगड़ता, लेकिन एक्कौ आखर नाई कहत हऊ, दबइये धोवाई लेई, मजवाई लेई। हाँ। जमीनिये, जमीनिये खाली करे। 15 साल ले तक इहे गड़ गुलामी का मिला हम लोगन के। जना हम सब इहे रहत रहे गड़ गुलामी करू है। काहे आवत रहे त के बनावत देत रहा है? हमरे लोगन ने कुल करत रहे हैं। करत रहू त कोटा सोटा के चाउर दाल हमार हिस्सा आवत रहा त कुल लेत रहू। अब तुम मतलब दीदी एक तोर से बतियावे लगला जैसे वो बतियावत रहनी है। का चाहत हऊ अलगिया जाई ओनहु से का? नहीं, काहे उनसे अलगिया बा रहा, हमने लइकी, ऐसे मेहरारू गुलाम हुआ। तो रहिन के परे, अब कैसे ही जमीन बेचत है, यहू तो चल के देखे के परे।